बतिया त टेलीफोनवा आएला दोन, अतरी देर तक तू हाथ हाथ के बतलात रहा। अम्मा ना लही, तपला फैलावे दे लही। बताए दे तनिका दाई, बताए दी नहीं, बहुत मलिहे बाद मा दूनो दने का। कहिए थेलत है हर घड़ी, अब फोन ना देत दाते ना बतावत दाते के का आ रहा। काहे देते आला, उ कहे बात है कि अपने अम्मा का ना बताया कि हम टेलीफोन ते ही। मने तू फिर दोपहर पीता दाए ताए तैयारी बनाए ले यहाँ। खाना तो पहले तू पीते दाबे का बात समझ जा, समझा कि ना? या तो बताए दे दाई, बताए दे, तो ना पीती है ना, कौनो न कौनो बहाना कूतिन देत ही। दादी ते आला हा, दादी आवत यहाँ हिया। दादी हमले तब तेला दे आवत हिया, कितनी खुशी ते बात यह है। दाई अम्मा से बताए दे। ना, ना, उनते बतावे जरूरत नाय ना। सरपलाई देत हिया। लेकिन बाद में अम्मा दुस्सइये जब दान दइये तो। नाही, बतावे कौनो जरूरत नाय ना। हमले सबका तो दिन भर सरपलाई देत रहा थी मम्मी। ए, तनन खेलबे करबी, पढ़बो लिखब करबी। जब देखा जब खेलबे करत रहा थे, मोबाइलिया कहाँ धरे रहे? केहू फोन तो ना आ रहा? हे बताए दिले। नाही, नाही तो आज के बाद तू का कुछ ना बताइबे। वही पलगवा पा है अम्मा। चला जा पढ़त जा तो। अब 5 मिनट में पढ़बे अम्मा। आ देखा, आइ गई अम्मा, दादी आइ गई। आइ गई दादी, आइ गई दादी। आय? दादी आइ गई इनके? माने हमार बूढ़ा आइ गई? हे भगवान! दादी नमस्ते, थोले ठाओ थत्ते, दादी नमस्ते। नमस्ते दादी। खुश रहो हमार बच्चा लोग, खुश रहो, खुश रहो। ई कवन चुरैली आए खड़ी है? कहाँ चुरैली है दादी? वह पिछवा खड़ी ना है तोहरे सबके। बसंतिया तो कहतिया दादी। बसंतिया काहे कहबे? बसंतिया हमार नातिन है, ओका काहे कहबे? हमार करेजवा है उ तो। बसंतिया के पिछवा ही के है? तोहर महतारा आई। हे भगवान, यह राम के कोप। सहरातू बनिया बूढ़ी ग्वाड़ी लाल लगाम। यह जुलुआ पहिर के खड़ी यहाँ झिगवाला। अच्छा, जवन मम्मी सुतवा पहिरे हैं, यह लिए कहतिया? हाँ, तोहरे महतारा कहत ही। या आजादी झेली रही यहाँ हियाँ। झोंटा फटकारे रबड़ी नाई न तनिक कस के बाँध ले। और ना इनके ऊ बाटे साड़ी धोती पहिर ले, या झलुआ पहिर के बैठी यहाँ झंगवाला। यही ताए शहर में रहा चाहत ही। अरे मम्मी, तहाँ चली गई, थुने आए के ना, हरदम हमरे तक तुरावा थी। हाँ, आउल ता, आवे थुने। गए हुइहैं, देखावा करे, साड़ी पहिरे गए हुइहैं। पहिले खड़ी रही ढीठ बन के, सोची हमार सास देखिहैं प्रसन्न होइ जइहैं, लेकिन जब देखी कि अब डांट परे, तब भागी धोता पहिरे। पाए लागी अम्मा, बिना बताए चली आऊ। बताए होतू तो केहू का पठाइत ले आउत टेसनवा से तुहैं। चली आएन तो चली आएन, पहिले तू बतावा कि तू बिना बताए ई झंगोला काहे पहिरे लागू है? अब वहाँ हप्पी कट बार कटाए के, बार खोल के टहरतिया। माने हमार नाक लिहाज कुछ चाहे कि ना है, तू कुल मिटाइन देतिया। अतना तू सहरातू बन गऊ शहर में आए के, हैं? अरे कुछ ना अम्मा, उ कामे धाम में परेशानी होत है, उठे बैठे में साड़ी पहिर के, तो सुटवा पहिर लेई थी। अब ना पहिरे मोर अम्मा, रिसिया ना। आ झटवा फटकार के टहरत यह, ना ओढ़े का ना ढाके का, कहूँ से दुलहिन बलहिन लागत यह। हैं, अबहिन ऐसे बुजुर्ग होइ गऊ तू। अरे का बताई मोर अम्मा, बरवा धोए रहन, उहे झुरवावत रहन। चाय पीबू कि ठंडा वंडा मंगाई? चाह पिएबे? यह मौसम में ठंडा पी के जुकाम कर धरइबे। ई बैग ले जा, जा लड़का धरा, आवत ही हम। कहाँ जात यह दादी? जाई तोहरे सबके खातिर कुछ चॉकलेट वाकलेट लाई दी, सीधे रिक्शवा वाला लाइस यहाँ उतारिस, कहूँ रोकिस ना दही जरा। बूढ़ा कतनी चतुर, यहाँ बिना बताए आइ गई। बताए रही मिंटुआ का, मिंटुआ ना बताई तोसे। आय? हमरे पेटे किरवा हमसे छल करा तू, मरी कटऊ काहे ना बताया? हम तैयारी ना कैली। हाँ अम्मा, हम तोका तलपलाई देवा चाहत रहन। तोका तलपलाई, अब तोहार दादी ना पूरे गांव में गई है जाए के। कि हुआँ दाई माई बन गया। तोरे बाप का और हूँस के जइहें, पहिरे न देइहें सूट ऊट। अच्छा, एक बात ही, आज दादी का ना तोरे सब संझा का तक एक बात कहि द्या, कहि द्या, दादी हो, दिवाली का गाँव चली जाए, वहूँ तो केउ न केउ दिया जलाए, नाय हम ई साड़ी पहिरे पहिरे मरि जाब। ठीक है, हाँ, हम चाह वाह बनावत ही, ले चला दादी के बरामदा में बैठावा, आ जाए तो। अगर दादी हियाँ रहती ना दिवाली में, तो अपने सबका पटाखा उटाखा जीव भर के दगावे का मिलतै। अम्मा तो हूस हूस मार डरिहैं, अपने सब जाए का ना कहा जाए, अपने सब रुके का कहा जाए। हाँ, हाँ, चला जा घरे, उठावा बैग लेके। दादी, तुसे एक बात करइया रहन, अबकी तो दिवाली के हमरे सबके लगे यहीं रहबू ना? हाँ दादी, यहीं रहू है। नाही बेटवा, गाँव में रहबे, ई तो दिवाली के मिठाई उठाई, नया चाउर तैयार भरा, तो हम कहे लड़िकवन का पहुँचाए दी, फरा वरा बनाए के खाए लेइहें, चौरे का आटा वाटा। और वहूँ तो घर दुआर है, वहूँ तो दिया जलावे के, तोहरे महतारी कसम सहरातू ना बन सकित ना। ना दादी, यहीं रुका, दिवाली मनाए के यहीं दा, तू रहबू तो बहुत मजा आए, हमरे तब काम दाए ना देबे। हाँ दादी, यहीं रुका। हाँ बेटवा, वहूँ दिया हुआ जलावे परे, घर सून ना रखा जात है। गाँव में इतना आयर सायर हमार खेती बारी है, तोहार महतारी तो परदेसिन भय हाँ, हमहीं जब तक जियत ही तब तक दिया ना जल जाए। हे भगवान, हमार औलाद है, देखा हम का का समझा के गए, ये क्या करता है। अच्छा चला दादी, घर में बैठा, फिर बात कीन जाए। हाँ, हाँ, चलत जा। तू दू जने कहाँ चला? यहीं रुका। तोरे सबका का कहे रहे नी? अब का करता है? कहे रहे, कहि दिहा चला जाए। अब जात यहाँ तो रोकत है। यह तू हमार औलाद है, हाँ? हमरे सब दादी पीछे जात है। अम्मा हो, हमरे सबका तू बहुत पलेतान तला, तू तो पलेतान तले वाला लायक आई ना। हमरे तो बदला लेवत आई थी। हाँ, दादी लइहे ना, तो तोका दाँते दबते लइहे, हमले तो पताका उताका दलावत खूब पउबे। जीव के काल आइ गई है बूढ़ा, और लड़के हमार जाए न दइहे। अरे लड़को यह लिए बदल लिए था, जोने बात बात पर पीटत है, तो दादी इनके पीटे नाई देती, यही लिए। चला, कौनो मेर कटे जैसे भगवान चाहिए।